दा जिज्जी, हमार वाली हम अपने पेटिया में धई देबे जाई के। हे, कैसन तोहार वाला? हम अपने भैया खातिर लाए हैं रक्षाबंधन की तोहरे खातिर लाए हैं? हे दखिनहा, देखा खुद देख ले, और लेवे के चक्कर में ना रह, हम ना देबो बक्को। अरे मोरे मैया, ई तो गजब धोखा दीन ललका जिज्जी। ललका जिज्जी, तुही तो कहे रहे कि तू देखे यहाँ सबके संभारे, और हम जाई वहाँ चुप्पे से ले आई रक्षाबंधन तोहरे खातिर और अपने खातिर। एक मारे हम केहू को बताए नाई हन। अब लावे के बाद तू हमें धोखा देत हो। तुम तो धोखेबाज हो। ललका जिज्जी, तू हमसे कहे रही कि तू केहू से बताए ना तो तोहरे खातिर ले आइबे। जब ले आयो तब तोहरे लालच लगे, कहा तू देबे नहीं करब हमें। हे, हे दखिनहा, हाँ, कब कहे रहन कि हम तोहरे खातिर ले आइब? हम चमेलिया के पापा से पैसा मांगे रहन तो तू तो कलुआ के पापा से पैसा मांगे रही, मंगवाए रही। तब काहे नहीं जा तू खरीद लऊ तू? जाओ ललका जिज्जी, तोहरे खातिर त हमहू तो पैसा मंगाए अपने कलुआ के पापा से। अब दूसरा हम कहबो किहन कि ललका जिज्जी अपना खातिर ले लिहो, हमारे खातिर ले लिहो। भुलाए गई तू? हाँ, तो हम तोहार पैसा निकाल के तुहा दे दिए। हाँ, ज्यादा ऐठो ना। अब तुहा खरीदे के तो जाए खरीद लाओ, हम तोहार ठेका नहीं लिए हैं, जानियो। जा ललका जिज्जी, हम नहीं जानत रहन कि तू इतनी धोखेबाज हो। तुम तो धोखेबाज हो, वादा करके भूल जाती हो। हाँ, तुम तो धोखेबाज हो, वादा करके भूल जाती हो। ललका जिज्जी, हमसे जो तुम धोखा करोगी, हम जो रूठ जाएंगे तो हाथ मलोगी। तुम तो धोखेबाज हो, वादा करके भूल जाते हो। सुनी हो ललका जिज्जी, अगर हमें राखी नाई देबू, तो सबसे हम जाए बताए दियब। बूढ़ा से बता दे, बुढ़ऊ से बता दे, बड़की जिज्जी से बता दे, सबसे बताए दियब कि ललका जिज्जी चोरी चोरी सोने का रक्षाबंधन खरीदे हैं अपने भैया खातिर। हमें जौन कहे के रहा, तौन हम कह दिहन। अब तू जानो, तोहर काम जाने। अब दखिनहा के साथे धोखा करी है। अरे, अभी दखिनहा के नाई जानती हो। दखिनहा राज छिपावे जानत हिन, तो भंडाफोरू करे जानत हिन। हाँ, हमका कम ना जानो ललका जिज्जी। हम आइटम बम होई, आइटम बम। जब तक ही जाए थे ना, पूरा गंगवा बरी जात है, पूरा गंगवा जरी जात है, जाने? आहि रे मोरे मैया, अब का होई हो? अगर दखिनहा सबसे बता दिए, तब तो बड़ा गड़बड़ हो जाई। बुढ़िया तो हमार घर में रह कूद नहीं करी दादा। अरे हे दखिनहा, हे लौटिया, लौटिया। नहीं, नहीं, रह दो ललका जिज्जी, अब तू हमें ना बुलाओ, अब हम जाई थई लागे तोहर भंडाफोर करब। अरे नहीं रे दखिनहा, ऐसन ना कहो, हम तो बस तुसे मजाक करत रहे, ना कहो ऐसन। हम तो झूठ बोलत रहे, हम तोरे भैया खातिर भी लाए हैं रक्षाबंधन सोनवा के। रह दो ललका जी, रह दियो, हमें ना बताओ झूठ फूर। अब जाए थी सबसे बताई, बाज माना बनाए जाए था। अरे नहीं दखिनहा, ऐसे ना करा बहिनी, ना करा। चलो देखाई ला, हम तोहरे भैया खातिर रक्षाबंधन, चलो देखाई। तो दखिनहा बहिनी, अपने पसंद के ले, जौन तुहा नीक लगे पहले तू ले ले, ओकरे बाद हमें ले लियो। केहू के बताए ना हमार दखिनहा बहिनी, नहीं तो दोनों जनी के चमड़िया उज्जर होई जाई। जानती हो गुड़िया कितना खाई चढ़ी। अच्छा ठीक है ललका जिज्जी, चलो देखाओ, पहले हम पसंद करी, जौन जौन निकली तो हम ले ले, ओकरे बाद में तू लिहो। हाँ दखिनहा, हाँ मंजूर बा हमका, कुल मंजूर है। चल अच्छा चल, हाँ तो चलो चलो देखाओ कै ठो लेके आए हो, चलो खोला। हाँ हाँ खोला थी दखिनहा, एक दाई झाँक ले वाले के आवत तो नाई है। देखात तो नाई है केहू। नहीं, केहू नहीं आवत है ललका जिज्जी, केहू नहीं आवत है। तू खोलो नहीं धक के। अरे बहिनी, हमरे डर लागत कहूँ मोटका जिज्जी नहीं आ जाए हेरत हेरत। अरे ललका जिज्जी, गोबरा पाथ तो तू आवत हो, बड़की जिज्जी तो कहियो झकहू नहीं आवत निहरियन। खोला हो ललका जिज्जी, जल्दी से खोला, हमरे तो बहुत खलबली मचल है, जल्दी से खोलते ना गठरिया। अरे मोरे माई रे, डिब्बा तो बड़ा सुंदर बा हो ललका जिज्जी। अरे चुपाई मारो भतार काटे, ना तू सबके जनाई देबू तू। हे ललका जिज्जी, हम धीरे बोलब, धीरे निकारा तू रक्षाबंधन निकारा। लियो, देखो दखिनहा नीक बा। अरे मोरे मैया, सोने के राखी। अरे ललका जिज्जी तो बहुत सुंदर बा, बहुत सुंदर बा। केतने के हो ललका जिज्जी ये? अरे दखिनहा ना जानत हू, ये 5000 के हो, 5000 के। ओ, 5000 के? अरे तो बहिनी सोने के होइए। अजरे जाए बहिनी, पहले 5 रुपए के रक्षाबंधन में हमारे काम चल जात रहा। अजरे जाए, एक राखी 5000 के हम खरीदी। अरे तो दखिनहा हरदम हरदम सोने के राखी के नाई बांधत अपने भैया के। तो खरीद ले और बांध दियो। हाँ, ओकरे बाद फिर वो 5 रुपया वाला बांधब नहीं। हाँ, जब तोहरे रुपया रही तो खरीद लियो फिर से सोने वाली राखी। अब भगतू ललका जिज्जी, 5000 में हम तो पूरा जिला में राखी बांध दियब। अब भगतू दखिनहा बहिनी, ई सोचो जब 5000 के राखी बन्हबू अपने भैया के, तो भैया करेरे नेगो चार तो देई है। अरे हाँ ललका जिज्जी, एका तो हम सोचबे नहीं किहन। इतना तू लई जाबू सोने के राखी बहिनी, उतना तोहार वसूल हो जाई, एकरे टेंशन ना लियो दखिनहा। बात तो सही है ललका जिज्जी, हम लेवे देवे खातिर राखी नाई बांधी अपने भैया के, हम उनके सलामती के लिए बांधी था राखी। अब का सोचत हो? कम से कम ई सोचो कि जब सोने के राखी तू बन्हबू तो तोहार भैया कितना खुश होइहैं। हाँ, वो ललका जिज्जी, भैया के अपने राखी बांधा और गाना गाए, भैया मोरी राखी के बंधन के निभाना, भैया मोरे। तो ललका जिज्जी, ये तीन ठो रक्षाबंधन वाला आयु। अरे नाही रे दखिनहा, और लाए ना, ले देख, और हाँ हो ललका जिज्जी, एकदम लगा जड़ा चमचम चमचम चमकत है। ये कितने के लाए हो ललका जिज्जी? इहो 5-5 हजार के हो दखिनाही। 5 एक्कम 5, 5 दू आए 10, 5 तिया आए 15, 5 चौका 20, 20 हजार के हो ललका जिज्जी। हाँ रे दखिनाही, धीरे बोल धीरे। 20 हजार के? हाँ, चारों 20 हजार के हुए। ई ललकी दखिनाही आज कहाँ चली गई? हमका बिना बताए कहूँ तो जाती नाई अन्हरे दोनों। आज कहाँ कुल चली गई बहिनी हमें बिना बताए? बुढ़ियो से पूछन, बुढ़ियो नहीं बताई कहाँ जानत ही कहाँ ही अन्हरे। नंदियो से पूछे, नंदियो नहीं जानत ही कहाँ गई अन्हरे। आखिर कहाँ चली गई अन्हरे भतरा काटिन? अरे ललका जिज्जी, ई तो बहुत महंग बा। अरे बहिनी, ई ओरी में से कौनो मेहरारू बोलतिया। लावा जाई देखी के हुए, कौनो हमार कंडा वंडा तो ना चोरावतिया दादा। जाई बहिनी, कल्ले कल्ले देखी के हुए। अगर चटकीला होइहैं भतार काटो, आज हमार कंडा चोरावत होइहैं वन। तो नहीं, आज हम बाला भर कचरब ला, तबे न मुकवे न कचरब। चलो बहिनी, धीरे धीरे चल के देखी त कौन हो भतरा काटी मंगिया था उन्हें। अरे मोरे मैया हो, ई तो ललकी दखिनाही हो दादा। अरे बाप रे बाप, ई का लाए हैं मेरे इतना बड़ा डिब्बा में? बड़ा नीक डिब्बा बाबा, लमावे से लक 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 चमका था बहिनी। देखी तो का लिखे ही न रे। जा दखिनाही, इतना ही तू मुँह बाय दिहू। एक एक के राखी रहा, 10-10 हजार के रहा, 20-20 हजार के रहा, यहाँ तक कि 50-50 हजार के रहा। हाँ, इतना महंग? अरे तो सोना बहुत महंग बा ना, यही से। ए दखिनाही, अब ज्यादा सोच विचार ना, जौन जौन तोका नीक लागत तौन तौन हाली से लिया तू छू। कुछ हमका दे, और ले चला जा अपने अपने पेटी में धर लिया जा हाली से। हाँ हो ललका जिज्जी, और जब राखी बांधे चला जाई तो ही लगे लेके चला जाई। हाँ तो जल्दी जल्दी लिया, और यहाँ से निकला जा, नहीं तो केहू आ जाई तो हो जाई गड़बड़। मोटका जिज्जी कौनो भरोसा नहीं है, वो लगती होइहैं कि कहाँ गई ललकी दखिनाही। अरे ललका जिज्जी, बड़की दीदी खर्राटा लिहे सोत रही। ओए मोटको, सोई सा चुट्टी पे तो का अपने लोग के देखी है? नाही हो दखिनाही, नाही, मोटका जिज्जी कौनो भरोसा ना है। वही कुकुरनिनिया सूत थी, कुकुरनिनिया। अन्हे तो हेडेक होई के होई कि दखिनाही ललका कहाँ गई। ई मारे ज्यादा टाइम ना लगाओ बहन, जल्दी से खसक ले यहाँ से। ललका जिज्जी, एक ठो हम इहाँ लिए जौन लिया ना था, हम एक ठो ऊपर वाली और नहीं है, दई दो हमें। तोहार दोनों अलगे, अपन दोनों अलगे, यही डिब्बा में के धई दिए था। जब राखी बांधे चला जी, तब ले लिया जाई। हाँ, ललका जिज्जी, धई दो जल्दी, धई दो, हाँ, ला लो। अच्छा, तो ये दोनों जनी भतरा काटो लुआ, सोने का रक्षाबंधन मनाए हैं अपने अपने भैया खातिर। ये ललका जिज्जी, अपने सब अपने भैया का हमरे 5-5 हजार वाले बांधा जाए रक्षाबंधन, और बड़की जिज्जी उधर 10 रुपया वाला बढ़िया। अरे ये दखिनाही, ई सोच तो, जब हमरे ढेर ढेर नेग चार लेके आवा जाए, तो बड़की जिज्जी देख के भुट्टा हो जाए, भुट्टा जरी के राख हो जाए एकदम से। सही कही ललका जिज्जी, बूढ़ो खुश हो जाए ढेर के नेग चार देख के। देखे दखिनाही, तब बूढ़ा अपने सबके ज्यादा जाने माने लगी है। सही कही ललका जिज्जी। अच्छा चला चला, अब यहाँ से चला, खटिया के उठाई दे यहाँ से, केहू जान जाए कि यहाँ इन दोनों मिला। अच्छा, ई चाल चले थी ना, ई दोनों जनी सोने के राखी मंगाए ही ना। बताओ बहिनी, अब इन पचन के मर्द बाहरे कमात है, तो हमके पचन चोरी चोरी पैसा मंगाए के सोने के रक्षाबंधन में खरीदे ही ना। बहिनी, इन पचन हमरे चोरी, बुढ़िया के चोरी, अपने भतारे से पैसा मंगा लिया, चुप्पे से चली जाइए बाजारे। अपने खातिर कपड़ा खरीद ली है, अपने लड़कन खातिर खरीद ली है, गहना गुरिया खरीद ली है, साड़ी खरीद ली है। अब बहिनी, हमार मर्द खेती बाड़ी करत है, तो हम चोरी के भाड़ में चली गए। मैं तो केहू पूछत तरे ना आई है। आ ये जनी जौन ही न बूढ़ा भतार काटो मांगत हउन, उनसे कही तो उन कहिए कि हम कहाँ से देई, हम घरे थोड़ो है ना। अब बहिनी, एक बोरा गोहूँ बेच ली तो सबके अखिए उज्जर हो जात है। हला अब ऐसे काम ना चली। बताओ बहिनी, ये अंधेर हो कि नहीं हो? हमार मर्द अब घर में रहे, खेती बाड़ी करे, सबके पेट भरे, इस तो हम नहीं हुए देब। खाली अरे सब जनी सोने के राखी बांधे जावत हन अपने भैया के। ये सब जनी अपने भैया के सोने के राखी बांधे, हम अपने भैया के धागा के राखी बांधी। कुछ ना कुछ तो सोचे ही पड़ी। चला भतरा काटो लोग, तू सब जनी एक नंबरी तो हम 100 नंबरी हम। मोटका तो कम जाने ही नहीं के सब जनी। देखा अब हम का करी था।